आज मौसम बेईमान है बड़ा, बेईमान है आज मौसम। साला खंभा आ गया। साले बिजली विभाग वाले भी ना रास्ते में खंभा गाड़ देते हैं साले। ई खंभा ना है, चश्मा उतार के देखा। ई खंभा ना मनई, यही पागल है का मर्दे? नजर आवत अरे। है। इतना तेज हगवास लाग बा, ये सारे नहीं के मीजे थे सुरती पुरती। अरे सुरतिया बनाए ली बाबू, तबे पुल्लो करब, नहीं पुल्लो उतरी ना। हले तनी पकड़। हाँ, बस, हमरा तो ये पकड़ तनी, पगड़ी बांध लेई हम। क्या सारे गन्नात इतना बुरा की? एकदम खाक देखा, देखा नंबर 1 के कुल्ला उतरी। नहीं, हमें नंबर 1 के कुल्ला ना उतरो, तू उतरवावा। नहीं, एकदम जान ला कि जौन राती बचा कुचा रहा तो एकदम छाँट के निकाल देत। अरे जैसे छाँट के निकाल देत है, निकाल देते हैं। अतड़ियो निकल जाई छाँट के, ऐसे छाँट के निकलो ही बा। का? नहीं तो लावा हम हथवा ना के निकाल दे छाँट के पूरा साफ। चलो दादा, खा ली। हाँ। कुल्ला ढील उतरी। बे, कहाँ है गया? ए, वो तो पूरा मनई उनई एकदम है, छेड़ो चरावत है। हाँ, कहीं जाए। कहाँ कहीं जाबे? वह तो समझ ना आवत, एकदम मनई है, पेड़ के। देख लेंगे अब। देख लेंगे गोरहर का। नहीं? बताओ जल्दी कहाँ कहीं जाए? बताओ सारे कहाँ कहीं है? हमरे खुदे ना समझ बा। तब रोटी खा के ढील हो गई है, तो हर बहुत अरे पैंट चाहिए हमें। खा लिए, नहीं जाने प्रेशर बढ़ाए दिए बात है। आइडिया। चल तोरे खेतवा में हक दे। ये सारे देखते दिब्बा, मारा सने पनीर से मुँह धो दे, पागल सारे। खेते में हक सकते हैं, अपने खेते में ना हगवा सकते, जब सब फ्लोर में नहीं है तो। सारे जब बाप दादा ना हमरे खेते में हगे, तक जाके बरे। अरे, सुनो जरूर ना, जौन बाप दादा ना हगे हैं, तो हमरे सब ना, चलो, हक दे। खाद बनत है ई कुल, बहुत बढ़िया काम करत है के। अब भाई समझ में ना आया तोरे। चल सारे, अब तोरे खेतवा में हगित कैसन लागी तोका? चल हमरे खेतवा में हग दे, हमारे खेतवा लेकिन बहुत दूरे बाट है। चल, चाहे जितना दूरे हो। चल हमरे ही हग दे, हमें कौनो दिक्कत ना। ये हग ले, ज्यादा नाटक ना बाबू। चल हग ले, हग ले। हाँ। का बे, का खा रे सारे, इतना मस्त महकत बा रे? ये गन्ना चुहे रहो मैं। बस सारे गन्ना चुहे इतना महकत है। और का? का रे? अब तो मैं ललका गन्ना चुहूँ बे, मिर्ची की ना एकदम महकी। हाँ, ठीक है। या सारे, महू जनता नो ना, महू रोज गन्ना चुह के रखते हो। ए, मुड़ी जानता रे सारे, तू झूठ बोल के सुरते तेरे कमाल है। ना? अरे, सुरते कमाल है ये है, लेकिन गन्नो चुहे रहे, लोग कमाल है। ये सारे। बड़ा मस्त जुगाड़ बताए रे, तब तो सेंट वेंट लेके जरूरत है ना, गन्ना चुई चुई पा दे सभा में। और का? ये मारा रे। तो ये तो करत। अच्छा, हग भाई की ना? हाँ। अले, मैं रुक जो धो दे पहले। ले धो ले, कहूँ। लाओ, लाओ। चला। ये सारे। कस बंद ना करबे का? अब की तोहार पारी है, जरूर डिब्बा नहीं चलत। बैठ तक बंद कर ले। चलाओ। जइबा राजा, नजरिया लड़ाई के कहाँ जइबा? कौनो अउतो ना है। बे, बड़ी दूर पड़ी गई बे। हाँ, दूर पड़ी, बात नहीं ना, तो दूर है बा। अरे सारे, देखा सारे का। ओ, ओ। ला कुकुरन के ना मुंह बनाए सार खड़ा बा। सार, कई सार, लवंडी ताड़े ताई सार खड़ा है बा। का बे? लवंडी ताड़े ताई सवेरे सवेरे खड़ा हो जाते हैं यहाँ रोडे पे। अरे कहते मुंह हो ना। पागल हो गए। बेकार मुंह जो है सारे खड़ा हो जाबे। अब देखा जितनी लवंडी आई हैं, जाई हैं, हाँ। और कुल के सार ताड़े ताई खड़ा बा सार, कुल के सार ताड़ी। ताड़ब, तोहार वाली आई, तोहरो वाली ताड़ब। ये देखते चप्पल बा सारे, यही से मारब, न उहे बची, न तुहे बची, अगर ओकर सरौला के देबा तो। अच्छा, तो भैया हाँ। वही मार डारे ने। ओका काहे मारब रे सारे? तैं तो कहा थे मारे? अरे, उ निकल जाता मुंह से। अच्छा, मुंह से निकल जाता, ठीक है। हाँ। निकल क्या है? सुधर जो बाबू हैं, भाई समय पर। सारे भीख मांगबे यहीं रोड पे से सारे, आज तो सारे लड़की ताड़े तान खड़े हैं ना, नहीं तो ये भीख मांगे तान सारे यहीं से कटोरा लेके बैठा रहबे। भीख न मिली। और हमरे लोग की ना काम करा, मनई बन जा ससुर। अच्छा। तो आज समझावत है। कौन काम करत है ये? पढ़ित लिखित है बे। हमहू पढ़ित लिखित है। चल, जा तो सारे जा। चल का, का जरूरत बा समझावे हमरे लोग। अब इतना समझाए थे, गाँव के मनई रहे ससुर। बहरहाल, हमन से बड़ा छिनार है, कबे? सही, हमरे से बड़ा छिनार किए भाई। लेकिन हमरे ऐसन करे तो केउ जान ना पावे। जान ना पावत ना। आज मौसम बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। साला खंभा आ गया। साले बिजली विभाग वाले भी ना रास्ते में खंभा गाड़ देते हैं साले। ई खंभा ना है, चश्मा उतार के देखा। ई खंभा ना मनई, यही पागल है का मर्दे? अरे, खंभा ना है? हम सोचे खंभा है यार। चश्मा काहे हमार उतार दे, मेरे लौकत ना बा। ये है सारे। हम्मे उनके के यहाँ जाए क रहा भैया। केकरे के यहाँ? राम खिलावन के यहाँ। कौन राम खिलावन बाबू? ये गाँव राम खिलावन है, ये ना है मुरियान क्यों ना? और कहाँ से आए? अबे हाँ, हाँ, याद आइ गया, वो थे नु, जो लड़का बता रहे हैं, बड़ा। नटवा? हाँ। नटवा। हाँ भैया, वो नहीं किया जा, एक बात है, राम खिलावन के यहाँ। ऐसे चला जा। ऐसे सीधे सीधा एकदम, एकदम कहीं मुड़े ना, सीधा चला जाया। चला ठीक बा। अब खुदे पता चल गया। हाँ भैया, रहिया म कैसे खड़ा है? हाँ, सही बात। रहिया म खड़ा, हटा राजू। अरे रे। भाई, हम अरे, वो पेड़ है। पेड़ है, वही की चला, एक ही रास्ता, तू खुदे गलत चला जाते हैं। सीधे जा। का रहिया म खड़ा है राजू, तू हटा। हाँ, ऐसे सीधे चला जाया। छोड़ देई का? छोड़ देते बहुत सही रहत। ना, इतना टाइम ना बचा था। ये रोड वाले नहीं तो सीधे चला जा, देखा ये जाए। चला ठीक बा। सीधा एकदम, एकदम सीधे जाया। ठीक, ठीक, ठीक। का भाई रास्ता ना है। अरे सार, कहाँ चला है रे सनका पागल? अरे फूल है, फुलवा हटा जाया, पेड़ है। महकत बा का? राजू, कुछ ना महकत बा, कहाँ तो लोग हमने भेज दिया। हमरे से बड़ा लत्तोर के बा बे? अरे एकदम। चल। अच्छा, हम लोग चलत ही है। उल्टा सीधा चला जाया। ना फूल वाला लागत बा। अरे, भाई तो गिर पड़े रे। का बताई? आप बताओ। आज ससुर बदरियो भय बा, कुछ मजा नहीं आई। बदरी बा। पानी न बरसे बस। हमो न भरा बाबू बस को। अरे सार, देख ले, छिनरवा सार आवत तो फिर देख, छुट्टी टाइम सार आवत बा ना। हाँ, छुट्टी टाइम जात बा सार। अरे सारे फिर मिल गई। लौट के जाही। यहाँ से डराई के का? हाँ भैया, मैं डराई को। हाँ। मैं हक मुत मारत है। ले जा। देखा कितना निक लड़कियाँ लागत है यार। अरे लोग को पत्तवा पर सार काट के। हाँ, सार। इनकी सार सुंदर बाटे तो सार बहुत अच्छा। हमरे सारे करिया कलूटा दुनू मिला ही ना। अब है। अबे थोड़ी साइलेंट, लेकिन तो ज्यादा है हमरे है। ज्यादा सही है। बाबू सिर्फ निकल रहे गुण ना। हेलो, हेलो चाहिए। चाहिए, और का। देखा है सारे के अर्राई की निकलत। अरे यो सार एकदम पगले है सारे के। अरे लागत बाटे ना, आन्हर के साथ साथ दिमागो भगवान छीन लिए हैं इन सारे को। का हो? कहाँ से आवत है? अरे मिला क्या जलिया में की निकलत है? भैया, फिर लौंडा, दू ठे लौंडा मिला रहे ने। हैं? फिर है, हमका ना मालूम, सारे नंबर गलत रास्ता बताए दिए हैं। अच्छा, का? सारेन बहुत हरामी रहन भैया। हाँ, है। अरे, ऊपर अरे, रुका, रुका, ये है, ये है, ये है। कैसा आना रहा का? गिर न पड़ा। हाँ भैया, रास्ता बता दे रहन गलत, सारेन हमें झाली ओली लइया कइ दे रहन। पागल सारेन, बहुत हरामी रहन। बताओ, आन्हर मनई जैसे परेशान करे के चाही। भैया, हमें राम खिलावन किहाँ जाए के बा, बता सकत है रास्ता? ए सार, ई तो हमरे हैं सार, हरामी, हरामी कहा दे रे। हाँ, सार एक देखा। ए बाबू, ए। हाँ, बतावा। तनी चश्मा निकाल के पहचाना रे, नहीं तो इतना मारब ने। अरे, कहाँ पहचान पाई जब दिखात ना तो। भग सारे, भग। भैया, आन्हर मनई, हमें राम खिलावन किहाँ जाए के बा, पहुँचा देते हैं भाई। ये ला लठिया, लठिया ये लावा। अरे, लठिया, ये लावा। चलब कैसे? ये लावा। रुका, रुका यार। के है देखाई? के है? पहचानता ना है के है? ना पहचाना था यार? नहीं। ए। भैया ने? और ये तोरे लोग के जाना पहचाना लागत बा, और कहियो हमारे पीछे लागत बा। हाँ, उहे। हाँ, अब ना बाबू, है जोन 2-4 रुपया धरे हो बस, वो 1 रुपया बची। बची। पीछे जाबा। अभी टाइम लगा। बात क्या है? लूट लिया, लूट लिया, अनार बनाई, लूट लिया। और तू कोई बाय ना तोरे लोग के बस के कुछ। अभी टाइम ही लगा, कहाँ जाते? पिटैया हमें जाता। का करबे तू? आनर पानर मनई। अरे राजू, टैया नहीं, नहीं, तब राम खिलावन भैया, कहीं है सारे के चितरा बन के चला है। चितरा नहीं, ये एकदम अब हीरो लागत है। हीरो लागत है, एकदम बटन उटन ये ला। खोले हैं, देखा। बुलेट में हमें लावा। अरे राजू, लेटेस्ट फैशन, लेटेस्ट। ये लावा। अरे, बुसटवा दूनो ना निकारा भैया। का करे बुसट? अरे यार, काहे बुसट निकाल लेते हैं? बुसट, जा भागा। जा। अरे। ऐसे चला जा सीधे। अरे भैया, बुसटवा दे जा। अरे बे। जय बाबू, अगर चड्डी पहन के जाबा कि ना, कि वैसे जाबू तू? अरे भैया, रहा दे भैया, रहा, बहुत लोग खराब है, रास्ता अच्छा बता दे। हाँ, ऐसे चला जा। सीधे अबकी नहीं बेटा है ना, सारे ऐसे नंगे जाते हैं। ऐसे चला जा सीधे। सारे कपड़ों ले। अबकी मिल, अबकी तरह चड्ढो काढ़ ले। अच्छा, ले, ले, ले बाबू, ले ना, हमरे लोग को पाप लागी। क्या दे, परेशान ना कर चाहिए ज्यादा। ला, अच्छा, तोका रास्ता सही बता देते हैं। अबकी चला जा, सही, सही। हाँ, एकदम तो ऐसे सीधे जाए, बाएं मुड़े, फिर दाएं मुड़े, फिर बाएं मुड़े, फिर दाएं मुड़े। जहाँ सीधा रास्ता आई। राम खिलौन घरा मिल जाई? हाँ, तब मिल जाई राम खिलौन घरा। फिर एक ठन बड़ा घर मिली। हाँ। फिर बुर्ज खलीफा देखे है ना, वो एकदम बगलिया घरा बा उनका। चलो, ठीक। जो। हाँ। वही पूछ लिया, बुर्ज खलीफा कहाँ बा? ठीक बा भैया, ठीक। हाँ। जाया, हैं? बुर्ज खलीफा पर। ये सार पागल है। ये सार पागल है। दूसरे देश में बुर्ज खलीफा बा, सारे को पता है। चल, अपने चल जाता हूँ। ये भैया लड़ा था यार। भैया, हमें राम खिलावन घर जाए। राम खिलावन? हाँ। राम खिलावन घर जाना था, कहाँ बा? हाँ, जानी से तो। बहुत देर से परेशान है हम। उन्हीं के लड़का है हम। अरे भैया, तब तो ठीक है भाई। और कहाँ लेकिन तू आओ, इसे घूमत है, तू क्या है यार? भैया, राम खिलावन के यहाँ जाए बा, हमार दोस्त रहन। अच्छा, अच्छा। फोन कर रहन कि चला आया। हाँ। हम आवत रहे, हम जान ले सदरवा से निकला, साँझ देखा होई गया, बहिन तक ले राम खिलावन।